ए अम्मा, जानू, हमार ननद जब देखा तब इही मइकही म डेरा डारे रहे, इही मइकही म डेरा डारे रहे। हम एकदम उबियाए गए। हाँ, तब? तब हम कहे कि अब ऐसे न काम बने। हम एक काव कहे ना, इतना खराब खराब खाना बनवे लागे, इतना खराब खराब खाना बनवे लागे कि दुइये दिन में भाग लिही ससुरे अपने। भले किहू, ना त इही तोहरे मूड़े पड़ी रहती। अरे अम्मा, सबके खनवा तनी ठीक ठाक बनाए रही ना, उनके लेके जाए लागी तो उनके में झउआ भर नमक भर देई, हम का खाई ऐसे? बड़ा दिमाग लगाऊ तू। ए दीदी, खाना लेके आई तोहार। जा ले आवा। और कभो हमरे न सास रोके, कहे काहे चली आऊ, न कभो हमार मनई रोके। जब आइ जाए सब खुश होइ जाए। हम कहे अब रुका, हमही इनके घर छोड़ाई, ना त इही हमरे मूड़े पे हमेशा डेरा डारे रहिहैं। भले किहे बिटिया, और का, तुही के बनवे खियावे पड़त रहा, का उनके सबका बनवे खियावे पड़त रहा? ला दीदी, खाना खाए ला। काव काव बनाए होई? सब्जी बनाए है दुई तरह के, रोटी बनाए है। अरे राम हो, अरे जा भौजी, कैसे खाना बनाए हो, केथौ लायक ना बा। ए अम्मा, कैसे तोहरे सब ऐसे खनवा खाए लेत हो? एहमा ना नमक जनात बा, ना मिर्चा जनात बा, झउआ खाली मसाले मसाला भरा बा। ए बिटिया, तोहरे अगर अपने ननद के भगावे के सहूर बा, त का एकरे नाई ना, इहो के बा। और खनवा बनवे में कौनो कमी ना करत, खाना बहुत अच्छा बनावत। हाँ? जाना, हमरे सास हमार इशारा समझ गई।